इतना इन्ने पियासी हैं, इतना पियासी, लेकिन इन्हें कहिए कि अपने माई मौसी के देख ले, पियासी हैं कि भुखान हैं, खिया पिया दे। पता न का जानी कहाँ निकल जइहैं घूमे सुबेरे सुबेरे। हट, हट। पता न कितना, एक बाल्टा, दुइ बाल्टा पानी लिया, कुल पी गए। और पता न का जानी कहाँ ना आज घूमे गए हैं, जो ना आज के बाद देखा कैसे मारी। बहुत जोर घूमत है। पता न का जानी कहाँ रोज चला जाए घूमे, ना कि हाँ घरे दुआरे काम धंधा करी, आज मिल जाए देखन का, आज ऐसे कुछ केनहू जान जाए। सरवा हम इतना बड़ा होइए, अबे हमें कौनो ज्ञान बुद्धि ना, मार पटावे वाला, ना चुम्मा ले वाला, ना सुहाग रात वाला। एक सार गजोधरा के सड़ुआइन इतनी कंटाप माल बाटे। सरवा बगली से जाए तो पूरा सार खड़ा हो जाए। घूमे सरवा। आज चल रही कक्का से पूछा, पटावे वाला एक्सपीरियंस, चुम्मा ले वाला। और इन्हें पटाई के रहब, चाहे जौने हाल में और चाहे जैसे रहे। और हमार के कुछ ना कह सकत, बाकी तो कक्का से पूछा, जुगाड़ पे काम हो जाए। यह बूढ़ा एकदम सुती है, बड़ा गजब। ए बूढ़ा, ए। का हो? तई उठा, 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 तनका उठा। का करे के? अरे तनका उठा, बतावत है, उठा। अरे बाप रे बाप। सुतहो में उपद्दर लगाए। अरे त सूता, का दिक्कत है, हमहू आए हैं सुतही बिना। ई कहा थई ना, ग रहे का कही जात है, बोड़ा में बांस ओस गाड़ के आए हैं। और ई कहा थई बूढ़ा ना, अब एक काम करा, तुरंत ही जा तनी पानी थोड़का लियावा, नहाई ले, ओकरे बाद थोड़ा खाना वाना लियावा, खाई ले, ओकरे बाद आवा चली रूम में। जाए के नहाई आवा, हम जात है इन्हें नहाए बदे पानी आने। अरे का भा, लियाइबू ना? हम लियाए तो तू नहाबा? ए, काल तोहे लिया रहे ना नहाए बिना। हम्मे लियाए रहे ना, तू लियाए सकत, हम ना लियाए सके। देखा बूढ़ा, यह गद्दारी ना चले जानू। ते एमे गद्दारी वाली कवन बात है? तू लियाए सकत, हम ना लियाए सकित। हम लियाए तो तू नहाबा? ए बूढ़ा, अच्छा ई कहत रहे ना, आवा चला तनी एक आध दाई होइ जाए चुम्मी चुम्मा, ओकरे बाद तब हम जाई नहाए भाई का आई ना। तोहरे तो लाज लगबे ना करत एक कोने। कैसन लाज? कैसन चुम्मी चुम्मा? अरे मतलब जैसे जनते हो, अब कम से कम चुम्मा एक आँख मिल जाए। जा नहाए जात है, जा नहा। आ इहाँ बकवास जिन करा, जा नहा बहुत जल्दी। हम जानत है तोहरे नींद लगा। नींद हमार खराब कर दिए, जगा दिए आए के। खराब करे है, ठीक है ना? यही के नाते अबहीं का आवत रहे, बलात्कारिया के मेहरारू मिली रही, कहा का बुढ़ऊ बैठा थोड़ा 10 मिनट, वो हमें पटावे के चक्कर में रहत, लेकिन हमहीं ना पटे, हम कहे नाही जात है, हम तनी बुढ़िया अकेले दुपहरिया में होए वो चलब तो हम जानते हैं, एक जिंदगी भर छिनरा है। वो तो हम काम जानते करा हैं। ना, तू सुता, तोहरे लगे बैठबो बेकार हो, अब हम जात है घूमे और कुछ भी हम करब तोहसे मतलब ना हो। हाँ, तो यहाँ के बोलाए रहा? हाँ, के बोलाए रहा? सोची तो चली बुढ़िया तनका प्यार वार कैले, ये तो अपने अलगे मूड में रहा थी। अच्छा, हाँ, जा, जा नहा पहले। आजुक बाद तब कुछ दिन कही जान लिही। हाँ, ना कहब, जा। मतलब तोर जोश मर गया हो ना? हाँ, जा। तोहरे के ना हम चारू ओर मेहरारू लखत हई दुआरे दुआरे। तो तै मेहरारू का लखबी? तै आदमी लखबी कि मेहरारू तो हम लखब? उहे तो कहत हई हम, जा लखत है तो लखा। लखत है तो लखा। हाँ, तब खराब ना लागे? हमें खराब ना लागे, जा। हाँ, ठीक है। बुढ़िया ना बहुत पागल है। अरे राम रे, चला खटिया जना यहाँ पड़ा हो गया, लेकिन पूरा सारे निपोर ही आए हैं खटिया, काऊ बताई हम, एकदम तोड़ के ते एकदम मारे न एकदम ना खराब कई देन। अब एके जाई बजारे तब लेके आई, बाद हो देखता है बनवाई। अब सूती हम। बैठ। नमस्ते कक्का। बैठ, बैठ बच्ची, कहाँ जात है रे? हम तुम्हारे यहाँ आए हैं एक काम पूछे बदे। अरे पूछ, कौनो बात ना है। ई कहा थे सुरती ना लेहे है? सुरती ना ले, कैश ले है गुटखा। गुटखा त हम ना खाई, जनते ही है। कहत है, हाँ। आज तक हम इतना बड़ा होइए, हाँ। हमें सब कौनो एक्सपीरियंस ना हो, तोहरे पास बहुत एक्सपीरियंस होई। केथा के? बताई देबा जब बताई त। हाँ, बताओ का, केथा के? एक्सपीरियंस वाला है, एक नाते तोरे पास आए हैं। अरे, त हम त एक्सपीरियंस वाला है ये, इतना, कितना ना त बुढ़ाई गे। काहे से कि गजोधरा सड़ुआइन बड़ी कंटाप माल हौ। एक नंबर का एकदम पति जौनी कहीं जात है ना, सार पूरा पूरा खड़ा होइ जात है। रोआ फोआ कुल। देखा, ओकर नाम लेते अबहियाँ रोआ खड़ा होइ गया। हमें पटावे के एक्सपीरियंस हवे ना, हम पता है कैसे पटे हूँ। अच्छा, ई बताओ बच्ची, तै का कही जात, अगर पटाई लेबे, त ओके खुश कई लेबे? कवन खुशी, खाए, पिए, घूमे, टहरे चाहे, और का चाहे? अरे, उही ले ना है, मतलब, तोहरे साथे तोर औजरो औजरो ठीक ठाक है? ये लंठई बतियावत तब हमें ना निकल आ गया था। त लंठई का मतलब, उहे तो पूछत हई। अब तोहरे हाइट के हिसाब से हमरे औजार बहुत बा, टेंगारी बा, खुरपी बा, गड़ास बा, फरसा, बहुत बहुत कुछ बा। कुल हमारा औजार सही बा। फरगाए के रखा हुआ है। उ औजार के नाई हम बात करत हई, जौन तोहरे अंदरवा है, दहेजवा तोहरे बाबू के। अच्छा, हाँ, वो 3 करोड़ वाला। हाँ, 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 हाँ। 3 लाख 3 करोड़ वाला। अरे, 3 करोड़ वाला। 3 करोड़ वाला। हाँ, हाँ। वो भी मस्त हो। ठीक है? सब मस्त हो। हाँ, तब का कही जात है, तब का, तब बतावा कैसे पटे? पटावे के मतलब डायरेक्ट जाए के I love you बोल दे। Direct I love you. हाँ। मारे ओरे तब? हाँ, ई ते बात सही ते कहा थे, मार भी सकत है। पटावे वाला तरीका होता था कि अच्छे से पटाए ताकि उ तुरंते हमें लगे घूमे लगे कि। अच्छा, अच्छा। काहे से तू हम देखे, तू छह बकरी पटा लेत है, त उ तक एक्सपीरियंस हो भाई। हाँ, तोहरे भौजी पीछे पड़ा है कहीं, मतलब तोहरे, हाँ, सही ते कहा थे, मतलब, सरवा का बोलत रहे, कहाँ निकल गया? हमरे भौजी पीछे पड़ा है कहीं साहब। नाही, ई जैसे कहा थे, तोर भौजी ठीक ठाक है, ये पूछत रहे। हाँ, भौजी ठीक है। ठीक है? चल, तब ठीक रहे चाहे, एक काम करना, तैके के बात कही, इहरा, ई बात केहू तैके बतैबे ना करी। अपने भौजी से जाए के एकदम मस्त पूछ और तुरंते उ बताई दे पूरा XYZ। ओकर नई नई शादी भव, नई नई तरीका से बताए का कैसे होत है। नहीं, उनसे हम ना पूछे जाब। अरे हम बतावत है ना, तै जाए के पूछ ले। मार दे खमच उमच के भले भाई, उ हम जाब न कक्का पूछे जैसे उनसे। मान ले, जब तोर भौजाई लागत ना। तोरे आवत होत बतावा, नहीं हम चली अपने घरे। आवत है वैसे, एक काम कर ना, एक दिन गजोधरा के सड़ुआइन लेके आओ हमरे की, हम वैसे ही नजर झरावे के, मतलब बहाना नहीं, से। अपने घरे गए अब ना, वो भाई आवे वाली बा, 2-4 दिन में आए। तो ठीक है, आवे दे, जब आवे तब हम ले जाए चली, तुरंते पटवाई, तुरंते तोर सेट कर दे, वही मामला एकदम तुरंत। ई गलत बात है, ये अब तू अपने चक्कर में पड़ गया, अब कहीं मस्त माल हो जाते। हम जाना थी तू जितना बढ़िया आदमी है, तू चक्कर में मतलब जैसे बस करा तू, पटाई बुद्धि ना बताऊ बने। हैं? ना बताऊ बने। बतावत है, तै के लिजाए के अइबे, तुरंते सेट करवाई देबे। हम बारे में बहुत कुछ जानी थे, अब अगर हल्ला कर दे तो कोई बुराई हो जाए, बताए काली हमें बस। एक काम बतावत है बच्ची, सुन, जब ओके आवे दिए, जब आ जाए ना, तुरंते हमें साथे लियाए चले, तुरंते हम देख, तुरंते बात छेड़ देबे, तुरंते एकदम। चला ठीक है। हाँ, जो अब घरे जो, जाने? जो, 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 जो। तब बताऊ ना। बताए तब, जब आवे तब हमें बताए, हम तुरंते तैके बताए दे। वहाँ बता दे कि तू पटाए ले ना। नाही, तै पगला है का? हमें मालिक कमी थोड़ी लगी है, हमें मालिक कमी थोड़ी लगी है। जाई तब? हाँ, हाँ, जा, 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 हमें सुते दे तनी, थोड़ा का सुते ले, नहीं तब वहाँ बुढ़िया आई जाए, चिल्लाए, "चला भाई, छोरा ले जा, बकरी चरावा।" जाना? जा, जब आई जाए ना, तो हमें बताया, ठीक है? जा से तो। हाँ, जा, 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 जा। सरऊ कहे, तू का समझत है? तू पटैबा का? गजोधरा के सड़ुआइन के पीछे हम का जानी कितना साल से पड़ा है, सरऊ कहे, आए हैं ना। आज हम गजोधरा सड़ुआइन जरूर पटाइब, कौनो हाल में पटाइब। के पटाइबा? हैं? के पटाइबा? अब तू पटाहू लायक होइ गया हा, और एक घरे काम धंधा होई न पाए, न 1 रुपये कमाए धमाए के पटावे चला हा, पटाइबा, बियाह करबा, कहाँ से कमाइबा खियाइबा? अरे काम पटावे का, एकर को काम पटाई, काम वाम करब, यही कुल पटावे कहा था ये। काम पटावे कहा है कि कहा था गजोधरा के सड़ुआइन पटाए? हमरे कनवा सुना था, हम बहिर नाई है, बहिर नाई है। अई बतावा, जब कहे रे बकरियन के पानी पियाई दे, उनने चारा ना दे काट के, त पियाए रहा पनिया? आय, पानी पियाए रहा? पानी ना पियाए, बुलाई गए रहे। जब अपना खाए पिए के रहे, तब याद रहे, तब याद रहे ना? हाँ, अब पियाई कहाँ, हाँ पकड़ी? हम बकरी पियाए हैं, हम बकरी पानी पियाए हैं, तुरंत चला घरे, तोका बतावत ही। चला घरे, चला, चला घरे बहिन। और अच्छा, ई बतावा तू, एक मिनट, ई बतावा, तू रोज दुपहरियो में गायब कहाँ होइ जात है? और एकदम सही से बताया, तनको झूठ जिन बोला ना, जितना मारब ना पूरा एकदम दागी परिया करिया करिया। का हम बताई तोहे, कुछ बतावे लायक ना है तोहे से मैं। बतावत है कि नहीं? छोड़ा, हम बता दे, छोड़ा पहले, छोड़ा, बरवा तहन बताई। भौजी, अब हमारा कुल खड़ा होए लाग। का खड़ा होए लाग तोहरा? बतावल उल्टा सीधा बोले में, उल्टा सीधा बोल बहुत। देखा, देख के रोआ खड़ा होए लाग हमारा। देख के रोआ? का देख के रोआ खड़ा होए लाग? गजोधरा के सरुआइन इतनी बढ़िया हो, उही के पटावे चक्कर में हम वही, अब तक हमार शादी बियाह ना होए पाए बाटे। उहे कक्का से गए हम पूछे, कक्का कैसे गजोधरा सरुआइन पटे, कक्का हमार बताए है। कौने कक्का से? हऊ जौन है कक्का। पी के? हाँ, उहे कक्का। ऊ एक नंबर के खुदही बुढ़वा छिनरा हा। और तोहके पटावे के जगह तू पूछे। इही के नाते तो हम उनकरे लगे पूछे गए रहे, काहे से कि कक्का हमार छिनरा है ये बाटे और एक्सपीरियंस वाला है। और एक नंबर छिनरा है कक्का, हम बताए दइए हमार। मतलब तू ग रहा उनसे तू पूछे कैसे पटाए जात है, कैसे सुहाग रात मनाए जात है, कैसे चुम्मा ले जात है, हाँ, कैसे का होत है। कुल। अब काहे से कि हमारा कुल रोआ रोआ खड़ा होए लाग ना, अब हम बियाह एक तो ना आटा भरे खाए, ना कमाए के, ना धमाए के, ऊपर से बियाह करबे ना, कितना कमात है? आय? बगैर कमाए कुल पहिने ओढ़े है, तू पहिने तो बाबू पैसवा तू लेत हो, के लेत पैसवा? तो कितना कमात है? अरे महीना 10-20 हजार कमाबे करी थे ना। 10-20 हजार से खर्चा ना चली, समझा? ओकर लिपस्टिको तक ना आए 10-20 हजार से। चला तब कौनो बात है ना। बतावा, एक तो नींद भर तू इतना बड़ा है, अगर चुम्मा उम्मा लेके तो कैसे चुम्मा लेबा खड़ी रहते? वो कुल कक्का पूछे गइले रे, कक्का वहाँ कुल बताए, कहा चल हम पटवाए देई, कक्का तो पटावे कहे ना। अब चला तोरा कक्का लगे हम चलत ही, अब पूछत ही उनहु से, अब उनके ना, आज उनका खुद है गलवा लाल कर, तोहरो लाल कर, चला, चला पहले उनके घरे था, वो बहुत तोका उठला से जो सिखावत है ना, चला, चला। कक्का तो हइये ना बाटेन। कहाँ गए? कक्का ना है, कतौ गए होई, क्या तब घरे अपने चली हमने। तू कहाँ का पूछ का है ना? हाँ। तब कहाँ ना है? तो यही रहे, तो हमके का मालूम कहाँ गए? हाँ, तो अपने घरे ना, उनके घरे चला, और अपने घरे हुई है। चला। अपने घरे चलबू तब? अरे तो हाँ, उनके घरे पहले चला। कक्का घर चलबू तू? हाँ। चला, अच्छा। हाँ, चला, अच्छा, चला। बतावा, एकरी मौसी के लिलगा ले जाए, एक एक बाल्टी बतावा, हिला हिला ले जात रहीन। इ त मौके पहुँचे, हम छोड़ लियाए। और ई देखा, पन्नी भर भर, मतलब, अगर बीने के छूट दे दे, तो चाप के हिलावे लगी है, बाप के समझे हैं। एक दिन मारे इनकर सबके हाथ गोड़ टूट जाए। चला। बतावा। चला। का बात छोटी फूटी। पगले है का सारे? हाँ? कहाँ जात है? ई तो मलवा हमारा ये। और बताओ, ठीक हो? कक्का जौन तू कहा, ठीक है। ठीक है। तई कक्का जौन तू कहा, हम सुने पीछवा से। तई मुँह बावा, मुँह बावा। खा, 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 देखा कितना मीठ है, खा। तू ही खा, हमें ना खाई जरूरत हो। और जौन तू ना इतना बड़ा छिनरा है, जौन इतना बड़ा छिनरा है ना, जौन टमाटर को सिखावत है ना, सिखावत छोड़ दे, समझा? ले लिया ना। गाले पे ले रहे बच्चे। ना, पगले है का रे? अब भाई जब जैसे बैठे, तू तैसे कहे, मलवा आ गया है, और तू चुम्मा ले लिया। मलवा? मलवा आ गया। लेकिन हमार नाम माला ना हो। हाँ, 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 सही कहा था। माल? हाँ। तोहर माई बहनी। कक्का का करत है? अरे बच्ची, उठा रे। उठा, उठा, उठा रे। कक्का। हम आए हैं, तोहरे मतिन में छिनरेपन करे ना आए हैं। जन तू हम ले गिर भरा था, समझा? करे ताही ले गिरत भरा था कि हम ले गिरत भर। कक्का जौन तू अंड बंड करत है, हमार सब मन खड़ा होत है। पगलई का है रे? अरे तो कहा जाई कक्का, कुल जिन करा। तू बिचवा में का का करता? बिचवा में का करता? आय, तू बिचवा में का करता? ए, हियाँ आवा, हियाँ। मन खड़ा होता, मन खड़ा होता। कक्का, ते कक्का, ई सब जिन करा, हमने गुस्सा लगत, ये कहे। पहले तोहन शांत रहा। अगर इहे मरिया तोहन करे खाओ, तो तोहन अपने घर कह सकत ना। हाँ, तोहके मारे आए हैं। जौन उल्टा सीधा सिखावत है यार कि केके सड़ुआइन? गजोधरा के। गजोधरा सड़ुआइन कैसे पटावे खाओ, कैसे चुम्मा ले खाओ, कैसे सुहाग रात मनावे खाओ, छिनराई करा ये जिंदगी भर। तो आज उ का एका सिखावत है? हम थोड़ी ना, इहे आवत पूछे, हम कही थे तो हमें ना पता था अपने, बल्कि तोरे चल गजोधरा सड़ुआइन पटवा जाई, तै बियाह कइले, तै सुहाग रात मनाए, चुम्मा ले, घूमे, टहरे। जैसे जिंदगी भर अपना उहे करे हैं, उहे करे हैं, उहे करे हैं, वैसे ही सबके सोचत हैं। वैसे पहले तो हमार बात सुन, ई आई अपना कहते अगर तू कहे हम कक्का देखा, अबे हमार उमर समय ना बा, अबे हम ना पटाए पाए। पहले तै शांत रह। एके हम कहे है कि तै जो तोरे भौजी के बियाह भा है, भाई, तोहार बियाह हो गया, तू पटावे चक्कर मत पड़ा केहू के। अरे तै चुप रह रे। इतना दिन तो तोरे भौजी के चक्कर में पड़ा है, पूछ का पटी हमसे? मतलब, का, जैसे का कहा है? का कहा है? कहा था चुम्मो ले ले, गलवे में उठवा ना ले पाए। ई सब बतिया हम सुनत है। अच्छा, रुक, पहले हमार बात सुन। अच्छा, ई बताओ, तै के अगर हम पटाइब, तै हमसे पटबे? तोहरे मतिन हम ना छिनार नाई है, तोहसे पटाब। तो उहे हमार बात बताओ। देखे ना, बढ़बे ना किया, नीचे से लेके ऊपर तक ले बुढ़ाई गया है, तनको जवान बढ़बे ना किया, इनसे पटे हम, छिनरा मनई से। उ ना पतोहिया, जैसे ही हम बात कहत है, जैसे ही तोर टमाटर है ना, बेचारा का करे, अब एकरा शादी के उमर होइ गया, तू है, हम कहे तैसे जाए पूछ ले। शादी के उमर होइ गया, इनके कहे तो तोहरी की ना होइ जाए, तोहरे बड़ा, तोहरी कितना बड़ा, तो होइ जाए बियाह कर दे तुरंत। तो तू जवन सोचत हऊ ना, ई वैसे ना, ई कुल चीज एकदम फिट, एकर पूरी मशीन सही चलत है, पूरा चीज, हर एक चीज सही है। तू चेक कर रहा का? हाँ, चेक ना, ई बतावत हऊ, कहत हऊ ना। ना, तू चेक करे हो तबे जानत होबा। हाँ? तू चेक करे होबा। चेक करे वाली बात, बच्ची, तोर कुल मशीन सही हो ना? देखा, कहत ना। अरे सही है, तू एक नंबर के छिनर। हमरे ऊपर कुछ मिलत का? हमरे ऊपर कुछ मिलत का? हाँ? हमरे ऊपर कुछ मिलत का? प्लीज कहा थे, जब तुझमें तो सटी छटा करत है, हमरे गुस्सा लागत है, पता नहीं काहे के। ए बच्ची, हाँ, अपने भौजी के लिया जो अब तक, लिया जो। तोहार काम होई। हाँ? हाँ, सुने। नहीं, तू सीरियसली आ ना। हम हाथ कहा दे, तार काम होई है। हम तो मराते भाई अब इनसे। अच्छा। हाँ। लिया जो। कक्का, तार काम होई है। कैसन हंसत है रे? तार काम होई है, कक्का। ये तो कैसन का काम होई क्या? अरे भैया रे। बहुत सही। एक नंबर के, एक नंबर के हो। और हमसे लड़ावा। हमसे लड़ावा, फिर लड़ावा। एक काम करते, अब हमार मूड खराब होए से पहले तै एके लिया के अब चली जो। तोसे ज्यादा हमार मूड खराब। अब बतावा, अब ऐसे बोलबा कि ना बोलबा? हमें का जरूरी हो गई? ये एकर ज्यादा खड़ा होता ले जो, एकर तै शांत करवाओ, हमसे ना मतलब हो, ठीक हो? कक्का, तू हमें बार बार अपने घरे बुलावा, कितना बुलावत है? एक काम करा, हाँ ठीक है, उनको शांत करवा दी। एक काम करा, चला बुढ़ऊ के थोप शांत कर ले। अब चलते बुढ़ऊ के तोके घरे में बंद करब, चला। कितना के? तोरे शांत कर। जा फिर से आओ। चल। नहीं यार, चला यहीं पे। हाँ, ये चल, अच्छा। हाँ, चल, घर में बंद कर देते, शांत कर ले। तू इनका मेहरारू बन जाओ, इनका मनसेधू। चला। पागल है, यही का रे? हाँ? वैसे ही एक बात कही पतोहू। ए, हम जब जाई घरे खाना ना खाए, खाना ना खाए लेते ही। हाँ, जा तू, और जा। तब तक तू समझा कक्का का आवत है। हाँ, जा, जा। समझा ना का मार के आवत ही। तू चला खाना खा, ओकर बाद भैंसे बकरी के पानी पियाए दिहा, और ओकर अथुआ ना दिहा। उहिन चारा रखे है। और तुरंत चारा पानी पिया दिया। और इनका ना तनका खाली से, तू हमरे ऊपर का मेरे जब बाबा गिरत है। वैसे पतोहू, तू केतना मारत हो ना, घउआ हमरे नाई लागत। हमें मार घाव नाई लागत? ना, एकदम जान ले ना, तू एकदम माल लागत हो आज। अब जवन ना बोले कब बोलते, तोहसे हम बहुत प्यार करीत है, जाने। अच्छा, हमसे प्यार करत है? हाँ, भले से मारे झगड़ा, लेकिन आज चुम्मा ले ले। मतलब जैसे गिर गए रहे वैसे। गिर के चुम्मा ले लिहा? हाँ, हाँ, हाँ। चला हम हकीकत में दे देई चुम्मा ना। हाँ? और का? तब द। ला। सही में? और का? अरे बाप रे बाप, तब काहे इतना देर से मरिया करे रहू? ऊ टमाटर वही रहे ना तबई। हाँ? टमाटर वही रहे। सही में? तब त खूब लई सकित है ना? हाँ। हाँ? हाँ। तनी से कह दो। ओहो, ई तो सही में मारे से पटी लेकिन पट गई। अगर चले खुद घरवा आवा चली। हाँ? अरे तुरंते का पूछे की? तोरे घरवा के सब कहाँ हो? हाँ? तोरे घरवा। अरे हमरे घरवा की पूछा, कुल समझ ला खतम है। आवा, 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 आवा। और ये मोरी मैया, मैया, कुल मतलब खतम हो गइल, तू इतना काहे खुश रहा था तब? अरे खतम मतलब ना, कुल एकदम बिंदास सुतान, बुढ़िया के हमरे वैसे भी हालत खराब है, आपन सूती है। आवा, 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 आवा। मतलब सब सुता है? हाँ, हाँ। हम तो सोची सब भगवान के ऊपर लगे पहुँच गए। नहीं, आवा तोहे घरे में लिया चली। और ये साला इते काम बन जावा, आवा, आवा।